दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हो। का होइगा काकी, केस बलायो? कुछु काम है का? तुका घरो हेरेन, पहरिया बगीवा तरफिया गएन, पिछवारवा तोहरे गएन, कहूँ हम्मे नाय देखानू। तब कलुआ खेलत रहा, तब पूछे वसे कि तोहार बड़की अम्मा किधर गई, तो कहीं फरवरवा करिया गए हैं। हम आए हियाँ फरवरवा में तू नाय देखानू। ए मड़हवा में का करत यहाँ बैठी? अरे अम्मा, मड़हवा में तनी खेते के सामान आए है, वह तूरत तारत धरत उठावत रहेन है। का करी, खुल्ले में करा त चार जनी मगइया आइ जात ही। कोई अपने घर के नाय खेती करा चाहत, जेकरे खेती होत है ओकरे लोग पीछे पड़ जात हैं कि तैयार न भा, तैसे हे तनी के दइ दा, तनी के, अरे तनी तनी देब त बटनिन भर के त होए। आखिर मेहनत लागी, पैसा लागे, रखवाली। पहिले तो रहा रखावे के नाई पड़त रहा, अब रखवावे का परत है। और का सियते थोर होत है दुलहिन, सब है। हम तो कही थी रुपया सस्ती होइ गया है, जबकि खेती महंग होइ गया है। हाँ, नहीं तो। लेकिन मंगइयन का ना जानी पड़ते ना कि वे का करा चाहत हैं। मंगइये तो ई सोचत हैं कि बस कुल फिरिन मा है, इनके सेते इतना होइगा है। अबहीं जानती हो, अबहीं जब लागी हैं बिकइया लागे, ऐसा दाम लगावत हैं, लागत है फ्री का यार। जान ल कि करेजा फाट जात है जब मन मुताबिक के दाम नाई मिलत किसानन का। तो हमरे तो खेतिन के असरा है, सबके नौकरी है, हमरे तो नौकरी नाई है कि चला वही से आ जाए चार पैसा, नाई आ सकते ना। बहनी मंगाइन हमहू आए रहेन है, लेकिन अब तोहार इस बात सुनत है तो कोई करेजा दुख है तो नाई मांगे के चाही। कहा जात है मांगे वाले से ज्यादा नहिकारे वाला, जे मांगिस जान ला ना पाइस तो ऊ मर गया, और ने नहिकार दिस वहू ज्यादा मर गया। तो ना दे सकतू तो कौनो बात ही नाई ना। देखा अम्मा, मंगनी होत है नून तेल हरदी, आज तू हम्मे दइ दू, नाई बाजार जाए पाऊ, हम तुहे दइ देन। अब कोई कहे सीजन में कौनो चीज तैयार भय बा तो ओकरे परिवार भर का हम खवाई, तो हम ये का नाई कह सकित। कुछ चीज यह जवन अतनी महंग बिकात ही तो ओका पैसा बेच के हम पैसा के ताई बोए ही, नगदी फसल बोए ही जाना। हम अब खेती के सामान नाई देत उधार उधार कोही का, बच बुच जाए तो बियासक दइ दी। यह सब ही हम कुछ हुए दे भर के नाई ही। ना, ना बहिनी, हम मंगबे ना करब, जब ना दे पाउबू तो तोहका हमार दिल दुखावे के ना उद्देश्य है। वैसे का चाहत रहा हा, गुंजाइश होए तो थोर मोर कहीं देबे। ए बहिनी, हरहा चाहत रहा तनिका, हरहा। दे देत अम्मा जरूर, लेकिन कसम खाए के अक्को घर मा बहिन आया है। जतना तूरा पीटा गा रहा कुल चला गा, बाजार बिक गा, अबहीं एक दाना नाई है, समझियो ना, नाई देत जरूर। अब कहियो उखाड़ा जाए तो देखब, बच जाए तो दे दे। अरे निमोना खाबे रहन, कौनो बात ही नाई ना, छोड़ा हटावा, जवन चीज नाई है किस्मत मा उ नाई है, चलित है। मंगनी के खाए के तो किस्मत में है, और खरीद के खाए के जाना किस्मत में नाई है। ये इनके रुपयवा महंग आवत है, हमार सबके फ्री में आवत है, है नहीं तो। अरे जस ये सब यहाँ ना या तो मंगिहैं या चरइहैं। अब हमें खेते के निगरानी तेज राखे के पड़े। हमरे खेत में चट्टीनिन के बहुत ज्यादा आतंक होन जात है। जे जे न पइहैं वो खेते पा अटैक करब शुरू करिहैं। अब घर के टहली हम कहि देई बसंतिया बनाए लेवा करे टाइम पा, हम खेते कोरी ज्यादा ध्यान देई, ना एन्हन कुल चोरी कइ लेइहैं। बहे पुरवैया के लहरा हो, रतिया सोई गइलो बालम। बहे पुरवैया के लहरा हो, रतिया सोई गइलो बाल। फगुनी बयार बहत ही, सेहिया टूटत ही, लेकिन का करी, चार पैसा खेती किसानी किहे ही। अब यह सिरजे सम्हारे के टाइम आए, यही में नेवता भदराई जाए, न सही समेट लेब तो साल भर का खाबे। खेती ने एक सहारा है। अब मंगनी वालन से तो हमार जीव कचाई गा है। अब देखी चली खेते कोरी, कोई चोरी चकारी न करत होइहैं। मर्द हमार केहे केहे थका जात है, झुरान जात है, तब तो परपंचवा करे के सब आए जात है, अपना खाए पिए मोटान जाती हैं। और मर्दवा झुरान जाता रे, खेतिया में दिना भर मेहनत करत है, तब झुरात है, है नहीं तो। ए कल्लुआ निमहुर काटे, ए गइया क वहरिया ना छोड़, लाव बांध दे, बहुत देर से चराए रहा है, नहीं खेतवा में चना परि जाए तो झगड़ा होए, वैसे देखे जरी मरी जात यहाँ और जर जइहैं। का हो दखिनहा, केका आर मार चिल्लाए डारत यहाँ, केकरे खेतन तोहार गोरू परे जात हैं? अरे जिन पूछा ललका जिज्जी, गोरुए तो गोरुए, लड़िकवो कचवाए हम। अब गोरुअन का का पता, गोरुए बेचारे का जाने कि काव करे क है, काव नाई करे क है। जहाँ छोड़ दे वहीं चरी लइहैं, लेकिन हमारी लड़िकवा कल्लुआ है जी, बड़की जिज्जी के चनवा खेतवा क वरिये जाए के चरावत है। बहुत दुखी केहे है बहिनी। अब तनिको एक दाना अगर खाए लिहिस ना, उनके होरहा तैयार भा है, तो जानती है, बिना मतलब के बाझ के लड़ जइहैं। वो तो है ये है, उनका काव है, मोटका भैंसिया केवल झगड़े करे जानत ही। जब से अलगानी ना, तब से लागत है मनई में न रही हैं, धरती पर पाँव नाई परत है, आसमान में उड़त जात ही। वह उनके बूढ़ा लागत है दुनिया के सबसे अमीर और सबसे सुंदर, सबसे सहूरदार, यहाँ और कोई ना। ई तो बिल्कुल सही कहिउ ललका जिज्जी। बड़की जिज्जी के जितना घमंड है ना, शायद ही धरती पर कोई के होए। और उनहू ज्यादा घमंडी नु बुढ़िया। हम ई कही थी कि इनका सबका ई ना जनात है कि हमरे सबका कबो जरूरत लागे। ना, ना, अब उनका मनई के जरूरत ना, ना, रुपया वाली है। एक बात कही जिज्जी, लोग ई भूल जात हैं कि हमें कोई के जरूरत ही न पड़े। राही के तिनको से जरूरत ही पड़त है, एक ठो चिरिन पड़ा रहत है ना, वहू के जरूरत पड़ जात, कुछ ना तो दांते खुआ देना। ये लिए मनई का ई घमंड नाय करे के चाही, जस बड़की जिज्जी घमंड भा, यस तो कोही के नाय भा। अबे कौनो भुलावे महा ना, और जब कौनो जरूरत पड़े हम तो सीधे जवाब दिए सोचे बैठी है, चूल्हा के आग मंगनी ना देती। अरे बहिनी, मंगनी के सोझे मुँहे बोलती ना, हमरे सब तो खैर जाबे ना करी इनके दुआरे, ना हमार बूढ़ा जाए। कल्लुआ गा बोझे बोझ हरियर चना उखाड़ के आवा रहा इनके, बोए तो है 5 बिगहवा। अब ये झटका लगवाए रही तिनके बची गा, हमार सब पे यहाँ थोड़े 1 बिगहा रखे, कुल सड़वे चरी ले तो भब्बे ना भा। कहिस, कहिस कि हे बड़की अम्मा, एक मौनी दई देतू तो हम निमुआना बनवाए लेत, छोलती रही हरियर दाना। तो कहीं कि तोहरे बाप के कर्जा खाए ही, अब तो अलगान हा, सबके धन्ना सेठ भा, आज बाजारी मिलत है, खरीद लावा ना तोहरे भा। तो कहीं तोहरे तो बोआ रहा का आग लाग गा। कहिस बड़की अम्मा हमार साँड़ चर लिस, तो कहीं झटका लगवाए ल्या, कौन जरूरत यह है मांगे के कोई से? ना रुपया से बाजार से खरीद लावा, तमाम है गाँव में, तमाम जने के तैयार भा बाटे, हुमा से ले आवा। सलोनियो का यहाँ कहीं ही, सलोनियो का, सलोनिया का हम रोकेन, हरामजादी जाना हुआ, देइहैं ना तुहका, लेकिन मानी नाय। हमरे गन्ना पेरी जात रही, झिनकुआ आइस, ओहमा जौन अलुइया के मलवा बनाए के होत है, लाइके कराही में डार दिहे बिना पूछे, चुल्लम पहिराए गए। बूढ़ा कहीं जाए दा लरिका है। तमाम गरम गुड़ और चिमचा जब आए आलू लेके जाए लागे, तो हमरे घरे बूढ़ा बनवाए रहे, तो एक प्लेट में भर के चिमचा और एक पन्नी गुड़ गरम पठाई कि जाए दा खाए लेइहैं। अपने घर के यहीं, देवराना जेठाना के यहीं, कहूँ दुश्मने के ना हुआ। हम सब तो ई सोचित, लेकिन ये ई सब ना सोचती। का गुड़ा इनके लगा नगा हुए, ई ना जानी कि वह सब दिही तब्बे तो। अब हमहू तू खड़ी हो जाए तो कैसे ले जाती है? हमें तो पता ही ना लाग कि गुड़ा देवाई बूढ़ा, नहीं हम तो दे न देत। जैसे इनके लड़के बा वैसे हमार, कहूँ बांटा नहीं यहाँ कि इनके अलग तरह से यहाँ हमार अलग। इनके के बड़ा मान जान है, हमरे के ना आया है। हम तुहकरे लगा एह लिए आए हैं, देवाए हुई हैं हम कि चल तू ऐसे अपने पियजिया खेतवा के बगलिया कहीं इनके झटकवा हटाए हैं, उखाड़ा जाता है ना चनवा, तो मजूरवे उखाड़ उखाड़ लइके चले आए दुआरवा। अब केहू आहे ना, ऐसे थोड़े पियजिया हरियर की उखाड़ी जात आपन, और इनके में से थोड़ा चनवो वैसे उखाड़ लावा जाए। वहीं अपनो चनवा खेतवा है, इड़र बिड़र जामा बा। तो ले आवा जाए दोनों जनी, निमोनो बना के खावा जाए, वैसे खावा जाए नून मिर्चा पीस के। सही कहत है, वरहा खाए के हमरो बहुत दिन से मन रहा। चला, हम टोकरिया ले ली, तब चली झौलिया। शुभ काम में देरी ना है, अबहीं घरे बाटी है, समझो? अबे ना आए हम। चला फिर तो चला। लागी गा फगुनवा राजा, आई जा तू घर का, मोरा मनवा रोवेला। बिना तोहरे मोरे राजा, मोरा मनवा रोवेला। लागी गा फगुनवा राजा, आई जा तू घर का, हमरा दिलवा रोवेला। बिना तोहरे मोरे सजनवा, हमरा दिलवा रोवेला। दिलवा में रोवे राजा, दोपहर में रोवे, हमरा दिलवा रोवेला। संझिया करत की संझौती, हमरा दिलवा रोवेला। भोरवा में रोवै राजा, दिनवा में रोवै, संझवा करत के संझवती, हमरा दिलवा रोवेला। लागी गा फगुनवा राजा, चला आवा घर का, हमरा मनवा रोवेला। तोहरे बिना हमरे राजा, हमरा दिलवा रोवे ना। एक बात यह ललका जिज्जी, अगर पकड़ लिही तब का होए हमार तोहार? का होए? कुछु ना होए। कहि देबे, अपने में का उखारे ही। मने अगर उनके खेतवा में पकड़ि गएन तब कैसे कहबू? मान ले खेतवा के बहरवा तो पूछी ना सकती, कहूँ से लइके आवती होई। तब के तब देखा जाए, पीस के पी ना लेंगे। ए ललका जिज्जी, कहत ही एक एक टोकरी त होई गए कि और तूर लीन जाए? ना उठवइयो तो चाही, मान ला हम तोहार उठाई देब, एक हाथे तू का तरह हमरे मुड़वा पर उठाई देब। अरे हाँ बहिनी, चला उठाई लीन गा कौनो मेर। अब चला, हमें तो से पतरा काटी के डरिया लागत यह, कहूँ आए ना जाए, बड़ी काली नहीं आए जीव का। मिल जाए ना तो झटवा उखाड़ के मारे। हमहू तू आई, अपने आदत से बाज ना आइत। लौकी चोराएन तब मारी गएन, कटहर चोरावत गएन तब मारिस, पियाज उखारत की मारिस, हमें लागत है होरहवो मारे। हमरे सबके मर्दवा काहे ना बोई देते, हमरे सबका जन्म भर चोरिये करबे हो, चोरिन कह के आपन अमली बुझौबे। सही कहत या, बहुत मारत। हमार त यस झटवा उखारे रही, कनपटिया के लगा के बारवे हमार उखरिया रहा। जेठानी ना जाना दुश्मन या, जब से बंटवारा के बा तब से तो बहुते चिल्लात या है। अगर देख लिहिस ना तब देखा कवन दुर्दशा कई के छोड़े तोहार हमार। अब कदम तो वो गलत उठाइन ले ही, लेकिन कौनो मेर चला बच के निकरा जाए। आओ, अबहीं आए का हो, अबहीं मनई मजूर गाहा खर खर मिटाव देत होए, पानी वानी पियावत होए उनका सबका। हाँ, दुपहरिया तो नेवारत ही, ऐसे नाहीं हट्टी कट्टी यहाँ। मोटी भैंस खाए पी के तब दुपहरिया नेवारत ही। मर्दे का देख ला तो फूंक दे उड़ जाए। अब आपन दिन ब दिन 4 किलो वजन बढ़ते रहत है। सही कहती है। अरे गउँवा में तो सब मजाको बनावे लाग हैं कि लागत है अपुए कुल खाई लेथी राशन पानी, न बेटवा मोटात है न मर्द। चला हाली हाली भागी चला जाए, तुहूँ हियाँ खड़ी होए के बतलाबू तो पकड़ी जावा जाए। कहाँ बतलात ये जिज्जी, उठावे भर का तो खड़ी होबे करबू, बिना उठाए तो चल ना देबू। अब तू हमरे मुड़वा पे उठाए दू, तोहार बोझवा भारी रहे, एक हथवा उठाए, हमार हथवा चमकि गा। भतरा काटो, रुकि जा दूनो जनी, ना आइ गए ना, तो तोका मुँह भे माटी खवाउबे। आइ गउ डकैती डारे, हमें पता रहा कि होरहा माँगे लड़िके आए, आए और नाई देहन। आजे बिहान में चोरी करबू तू सब, खरीद के खवावा। जब पैदा किहे हा तो हमरे भरोसे पैदा किहू कि हम जौन खेते में बउबे वह खवाबू, हैं? रुकि जा जाऊ ना, ठीक ना परे। अरे या मोरी मैया, जौने चिजिया का डरी रहा वह भाज फिर कूटी जावे, आत हड्डिया गोड्डिया कुली तूरी डारे ई। हम तो नीक ललका कहे बाझन। खड़ी होइ जाओ दूनो जनी, खड़ी होइ जाओ। ले भतार काटो तू, चट्टी नहीं हो, मेरे को टाहा, अपना कुल घर घुघुटाहा, घर मा बनी दुलहिन बैठी यहाँ। हमरे खेते के सब छुट्टा साँड़ के खेती पाए हैं ना, चरे रहे। अरे या मोरी माई, मारी डारिस मोटकी भैंसिया, तूर दीस हड्डिया, यह डेरान रहने, यह डेरान रहने, यह कहत रहे ललका से कि ना चला नाई मारे बहुत, पियाजी मारिस, मटरी मारिस, कटहरे मारिस, लौकी मारिस, अब चनवा होरहवो मलई के दादा टूट दीस करिए। काहे करमवा करत हूँ मार खाए वाला, काहे करत हूँ? ले ला, तू प्रसाद ले ला। हम्मे पता रहा तोहरे कही बात आए, तुहिन लइके अउबू। ओ घुंघटाही ना अउतै, तुहिन ओका लइके आवत हू। चाहे लौकी में भा, चाहे कटहरे में भा, चाहे पियाजी में भा, चाहे जथा में भा, यहू मा तू, तोहार नजर हमरे खेती पे गड़ी रहत। अपना तनिको ना हिला डोला चाहती, हमरे दम पा बनी है खेतिहर, खाए पिए का शौक हमरे दम पा पूर करिहैं, लड़कन के मनमौजी हमरे दम पा करइहैं। ले, तुहू दू चार ठो। अरे हाँ मोरी माई, अब की तो झटवा में कुछ भी न रहाई देत, अब की कनपटिया के बरवा उखाड़े रही, अब की तो लागत है मुंडिन कई के छोड़े ही मोटकी भैंसिया। हे राम, केहू छोड़ाए ला, मारिस मुँह नकिया फूट गया, लतवा उल्टा लात जैसे लतई गाय। केहू काहे छोड़ाए ले, आदत से बाजे ना आऊ। जब जब हम कुछ बवाई थी, कोई बहरे के चोर ना होता है। हमरे यही दुई जनी यहाँ, इन्हीं दुई जन के नजर गड़ी रहत है हमरे होरहा पा, हमरे समाने पा, चाहे जवन खेती में आलू, भाटा, बैगन कुछ भी बवाई दी, ये सब चोरी कइ कइ खइहैं। अरे अपने भतारन से कहि दा अपने अपने खेत में बोआवे, का करे तू दूसरे खेती भरोसे रहत जात हो? छोड़ दा मोर जिज्जी, छोड़ दा। तोहरे गोड़े गिरी, छोड़ दा, बरवा एक्कौ न रहे तो नीकिउ न लागब, कहूँ बियाह गमनिया न जाए लायक रहबे। गंजी होई गई एकदम। हाँ, कैसे जिज्जी? हम तो वही मटकी भैंसिया, मटकी भैंसिया भतार काटो, यह बतलात रहू ना दोनों जनी। कि हम सोचे रहन, देखत रहन, कन कुल उचारी ले दा, उचारे के तो हमें हइये बाटे, तो उचारे रहिए, वह लइके चल देब। देखी थी काव काव बतलात हिये, उल्टा चोर कोतवाल को डांटे, हमरे हियाँ चोरी, हमइन से सीना जोरी, जिज्जी याद आई अबहीं जब पकड़ गई चोरी। हे मोर जिज्जी, अब गलती ना होए, अब हम कुछ ना चोरउबे, चाहे भूखी मर जाब। तोरे घरे चौका बर्तन कई के गोबर लीप के आइ जाब, मांगि लेब, लेकिन चोरी ना करब। तोहरे खेत में अघाई गए, अघाई गए ना। ना, ना, मिरकुटाहा, घुंघटाहा, तू इनके ललका कहे में बाजा, ये बड़ी बजिंदा बना थी, बजिंदा। ए भगवान, ई मटकी त बड़ा जुलुम किहे बाटे दखिनहा और ललका के ऊपर। ए मटका, ए, रुकि जा, रुकि जा, थामी जा, मारपीट करे कउनो जरूरत ना है ना। खाए ले दे एक आध किलो, अगर पलवारे के लुआ खाए लेइहैं तो घटी ना जाए। आइ गया तू डकैत परिवार के मालिक, तू पलवार पलवार करत है, तोहार पलवार ना है, डकैत है। देखत हा, कतरी चोरी किहे है, डाका डारत ही है सब। का लौकी भे, का पियाज, का कटहर, कउनो भी चीज ये बख्श दिए, हमरे खेतिन पे इनके नजर गड़ी है। अब देख ले, जौन गर्मी के धनिया बोआए है ना, इन्हन तूरी तूरी ले गई, तब का होई? अरे तू छोड़ा, दूर हटा, दूर हटा, बस अथवा मिलम होती तो ना खाती। इतने समझ के उ कर दे, मारे के कौन जरूरत है? मारा ना, हमरे घरे परिवार का मनई यही। तू दान के चौरा बैठा, हम ना बैठी आई। या तो इनका सबका कसम खवाए दा कि हमरे खेती में आइंदा से ये सब देखाए ना पड़िए। जब कुछ बोआई थी तब आवत थी। ए ललका, अब भाग चला, भाग चला, अब बड़के भैया आइगा, नहीं तो ये और मारे अब वनहु का साथ। हाँ, हाँ, चल। ये तोहरे घर वाले आखिर का समझत हैं अपने आप का कि हम इनके चोरी ना पकड़े पाउब? सारी जिंदगी पकड़ेन, समझा? आज कौनो नई बात ही ना है। अरे कौनो बात ही ना है ना, अपने घर का मनई है, कहूँ बहरे के ना है। मांगे अपना देबू तो लइ लिहे होइहैं, कौनो बात ना है, तू ना रिसिया। भैया लोग, वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिहैं। कुछ भी बुआई थी, हमार दोनों भैया चोरी जरूर करा थी। आप बताइए, अच्छी बात या गलत? का करें, ये मटका दिया थी ना, तो उन्हन देख देख ललचात ही। अब तक साझे मिले रही, कुल चीज खाए रही, तो ओकर स्वाद पता रहा। अब ना पावत यहाँ, उनके मर्द बहरे रहत, ना बोए पौते। यह बात यह है। एक बात आप सब बतावें कि जब हर चीजिया में हमार बुराई है, तो हमरे समनवा में कवन हमार अच्छाई है? जब हमका देखे जरत जातू, हर चीजिया में कंपटीशन करत जातू, तो यही में काहे का है? चोरिया कइके खात हू तो नाय? हमरे समनवा में तब नाय पाप लाग?